चापा रामर चापा, छितवा लाइन देता है, लागत तोहार जुगाड़ होइए। रामर इखे मौक चुम्मो देवाई दिया। लागत मंतरीवा कतौ नेवता नाय देहे रहन का? राजा हरे नायन नाय। चली 10 मिनट और जोर लेई, कजन आइन जाए। लक्ष्मण, जल्दी जल्दी चला, नाहीं तो रमणवा धनुषिया तोड़ के सीता के लगे भाग जाए, हम यूं दाएं रड़ुए रह जाबे। हाँ भाई, जल्दी जल्दी चला। हनुमनवा, जल्दी आगे आओ, हम पानी मन के ना जाओ, हमका उठाए के कदी डगाओ। प्रभु, हमरे तने गाड़ी में दम नाई, तोका नदी पार कराई देई। हम 4 दिन से उसने भूखा ही, चला अपन ही पानी। का रावण भैया। हाँ, बोला। हमें इतना नाई लागत धनुष तोड़ देब। अगर ना तोड़ पाए ना, हमका मौका दे देखा, धनुषिया तोड़ के सीता का अपने बस में कइ लेबै। जान ला, तोहार काम बराबर होए, रुके ना तोहार काम। अरे यार, तू रावण के कमजोर समझा था का? रावण खुदे तोड़ देही। चला तो पहिले ले तू सीता लगे, चला। चला। देखिए रावण। कैसे धनुष आहे ना टूटे हमसे, चला। रावण की जय, रावण की जय। प्रभु, ई रावणवा का धनुष तोड़ पाए? एकरा अइसे अपने जेबा में लइके घूमी थे, ई सारा धनुष तोड़े आइबे। अरे हनुमान, तू हमरे रहत बे चिंता करत है? तोका लागत है रावणवा धनुषिया तोड़ ले? चिंता मत करा, धनुषिया हमहिन तोड़ब। रावण भैया, एहन सारेन बीता भरे का एहन धनुष तोड़े। हमें नाय लागत तोड़ लेही। पता लाग धनुष छूटे में एहन सारे उड़ कन्नी कहाँ गिरही। सही कहत है चेला, इन्हन बस के थोड़ी धनुष तोड़े, इन्हन त हमरे फूके से उड़ जाई। आ धनुषिया त हमहिन तोड़ब, तोका घर ही बताई दे रे। वैसे यार सीता हमका एक नंबर जमत है। चापा रामर चापा, छितवा लाइन देता है, लागत तोहार जुगाड़ होइए। रामर इखे मौक चुम्मो देवाई दिया। चुप सारे। चुप रमणवा चुप, तबहे से ज्यादा उछड़त है। चल धनुष तोड़, देखी तोरे गाड़ी में कितना दम बा। का हो मोटे राजा, का खा रहा हो? बहुत वजन बाटा। चल, चल, चला घरे पूरी खाए के, चीखते चीखत, चीखते चीखत एक भगोला खाए जाए। लेकिन चेला एक ही बात बताई, हमार शादी हो जाए कि नहीं? अरे मोटे माल, तू तो एकदम हैंडसम बाटा, धनुष तू ही तोड़बा। हाँ, देखत ही। देखा था महाराज, बुढ़ाई दाई मोटकऊ आए धनुष तोड़े, चश्मा लगाई के। लागत सब जने आई गए हैं, सब जने आई गए बाटन हो। हाँ, हाँ। चलत जा तब अपने गाड़ी के बल दिखावत जा, अगर सीता के लग जाए कोई। रुको जरा, सबर करो। No, no, no. यह देखा, मोटे आए रहेन तोड़े, तोड़ लेहेन। तोका पहले ही बतावत रहे, उनकरे बस के ना आइबे। अब हम जात ही तोड़े। रामर की जय, महाराज रामर की जय। रावण भैया की जय। ओ रावण की जय। राम होइ गई सीता, अब रावण के होइ गई सीता, आई गई। अरे तोरी डाले। ए रमड़ा, ए तै का धनुष तोड़े रे? कब्बे से मौका पटावत है, तै तोड़ लइगे। ए रमवा, हे चुप, धनुष हम तोड़े है, सीता के हम लइ जाबे। लेकिन रमड़वा, तै बहुत गलत करत है। सीता हमार रही तब तै लइ जात है। हम बहुत दिन से उनकर ऊपर नजर गड़ाए रहे। ए रमवा, कहत ही हमार दिमाग जिन खराब करे, धनुष हमइन तोड़े तो हमइन लइ जाब। सीता, आओ जल्दी, माला पहनाओ, हम चली तोका लियाइ के अपने कुटिया में। अभी मजा आएगा ना भिड़ू। पहनाओ, पहनाओ, जल्दी पहनावा। चला सीता, चला, चला। No, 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 no. Lakshman, अब जैसे कि हमसे बर्दाश्त ना होत बाटे। हनुमान, तोहूँ अपन गदहा उदहा तैयार कर रहा है, जौन रमणवा के एक्के दाईं मारा, सार तुरंत ही मर जाए। चलत है। का हनुमान, तोका कहे रहे ओकरे ढोंढ़ी मार, तू ओकरे गांड़ी मार दे। चला अच्छा, जहाँ जहाँ मारा, लेकिन मर तो गवा। चला सीता, अब तू हमार होइ गऊ, चला। प्रभु श्री राम की जय। प्रभु श्री राम की जय। प्रभु श्री राम की जय।